ये देख लिहा, आजू से तोहरे केहू रिश्तेदारे का फोन आए, हमें उठावे जिन कहा। हाँ, सब हमें बड़ा ज्ञान देइहीं, सब ज्ञाने देत रही, जैसे लागत कुल कमी हमरे में बा, उनके सब में कुछ ना है, सब गंगा जले धोवा है। हाँ, त हमें नहीं चाहे केहू ज्ञान, अपने अपने ज्ञान रखे रहें। बहुत दिन सहे सुने सबकर, अब जब बोल देई थे सबके मिर्ची लग जात है, तो हमरे बस के ना जे। तोहार रिश्तेदार के फोन आवे, अपन उठावा करा, अपन बतलावा करा, उन्हीं सब शामिल रहा करा तू। हमें लगे जिन लियावा करा, हमें ना केहू से बतलाए बोले में। बता देते बात साफ। फोन लिया के हमें दे देही, सब ज्ञाने बांटे भरे खोई, के कुछ, के कुछ, के कुछ। अपने अपने केहू घरा जाए के वहाँ झांका न, तो कितना ससुई नंदिया के आरती उतारत होई, पता चलत होए। हाँ, खाली हमहीं के देत ही। इतनी उम्र होए कि जिंदगी भर सबका आगा सुहागा करत रही, न करी तो सबके मिर्ची लग जाए। हाँ, हमरे बस के नाई, आज हम करी, बिहान के पतोहुआ करे हमार, तब सबके बड़ा निक लागे, सबके थोहा थोहा देई, सबके निक निक करी, तब तो हमरे बस के नाई बे। अपन अपन ज्ञान अपने लगे लिए रहे, गंगा जल से धोवा जे हैं, अपने लगे रहे। तोहार रिश्तेदार हैं, तू सहा सुना, हमरे बस के बात नाई बे, जाना कि नाई? आजू से लेके हमारे लगे आया जिन।